अच्छा, बतकही निकसै लाग तोहरे। अस ना करो, अस ना करो। अरे बताओ ना दादा, हमरा कुल गेंदा गई दादा, खेतवो गाँव नहू गई। तो कामे से तो फुर्सती न मिली, काम, काम, काम और दाना हराम। सारा दिन काम, अपना पता नहीं कहाँ गए, बताइए कि बाँसे चीरो, फट्ठे बनाओ। ए, जीव कचुआए है। एक तो दिहाड़ी दिए कोई राजी नाहीं है, पठइ गई है कि कोई इधर देखायो न पड़े है कि जाइए एक लोटा पानी दे आई। यहाँ 300 पर आदमी मिलत नाहीं है, यहाँ 250 पर पाए हमें सारा दिन लगाए हैं। दाम दिए कोई राजी नाहीं है, दाम का इतनी खर्च है। मेहरारू पठाए हन हुआँ इलाहाबाद पढ़े, और हियाँ दाम जुहाते नहीं है, बड़ा दिक्कत है। सारा दिन कामे काम, कामे काम। तो एक जने नाई दिखाई पड़े है, 2 बज गा है। पहले चले जाओ तो कहिहैं 100 रुपये काम नाई किहो। और उधर से फोन आवत है कि हियाँ दाम के बहुत काम है हमें। हाँ, तो कचुआए हैं, फोनो एहे में आवे ना, कामो न करे दे। तो हमरे फुलगेंदा फोन आई गए और आंधी आफत लेके आई गई। हेलो, हाँ, का हाल? ठीक है। अच्छा, और बताओ, कौन मेर तैयारी वैयारी होत है तोहार? तैयारी वैयारी ठीक होत है। ठीक है? हाँ। तब आज कौन मेर सुध कैले हो? अरे, थोड़े पैसा मांगत रहे हियाँ। कहाँ, तुका तो पैसा क बहुत खर्चा है, सारा दिन पैसा ही पैसा। अब का करे क है पैसा? अरे, वो जमा करे क है ना, जौन पढ़ाईवा करी थे, वही खातिर पैसा मांगत है हियाँ। अच्छा, तो हियाँ कुछ गांजा नाई धरा है, भैंसिया का हो, जौन पान ना बियाहो मोहे बेच दी। नहीं, नहीं, भैंसिया तू ना बेचो बिहावा के। सारा दिन पैसा ही, कहाँ पैसा धरा है कहूँ, यहाँ बुआवा तो है नाहीं पैसा। तब अतरा दिन मेहनत किया नहीं, पढ़े नहीं, तो सुतही बियाज लेके कहूँ कर्जा अर्जा ले लियो। अच्छा, सुतही बियाजी लेके तब तुमका, तब का है, कोई नौकरिया मिले के उम्मीद है कि नाहीं है? अरे नौकरिया मिले वाला है तब तो, अब मिले वाला है तब तो छोड़े टाइम करे तो। अच्छा, तो देखी तो है कहूँ। नौकरिया के बाद में कर्जा अर्जा पाट दीन जाई सब। अच्छा, वो तो सब पटिन जाई। ठीक है, तो देखी तो है करी व्यवस्था कहूँ। हाँ, ठीक है। ठीक है, तो खावा पिया किहो तनी, और फन फन रहा किहो, मुँह ना सुखवाई कायो। ठीक। हाँ, हमार करेजा तू अस ना किहो, तनी चटक मटक रहा किहो। हाँ। ठीक है, रखो तब, रखो। ठीक। तो अब कौनो में व्यवस्था करी और एकदम घाटियन पर है, नौकरियो पाई जाए तो कुछ हो सकत है, ठिकाई जाए अगर सोच होइहैं भगवान तो। चलिए, अब ना होए कुछ। भाग चलो भौजाई देवर, धक्का मारत हैं, भाग चलो भौजाई देवर। और भाई, कहाँ मरुआवत का करत हो? हाँ? ई का करत हो? का करित है, देखत नाहीं हो, बैठा ऑफिस में यहाँ एसी कूलर चलाए हैं ना, और करित का है? नौकरिया उनके यहाँ छोड़ दी हो? नौकरिया के हमार कोनो ठिकाना तो है ना। ठीक है। जेही चार पैसा दे तहिन किया करी। हाँ, दाम के जनते हो कति खपत ही हमरे लगे। हाँ। मलकिन हमरे हुआँ परी हैं। कहाँ? इलाहाबाद, पढ़त ही। भाई? हाँ, पढ़त ही, बिना नौकरी लिहा हुए है ना। और दाम मांगी नहीं, अब फोन आवा रहा। अतरा मांगी? थोड़े कहूँ 1 लाख रुपया मांगे नहीं, ज्यादा नाई खर्च है। और एकदम अब घाटन पर है। तो छोटकू बताई गया रहा कि फट्ठा चीरे का वहीं दिखाए नाई पड़ा है। पानी पत्ता पायो? अरे कहूँ कुछो नाई, मुँह सब सुलू की का। अब्बे जावे तब इनके घर से बताई देवे कि पानी पत्ता इनका दे जाओ। 250 रुपया में यहाँ जाए पड़ता है कि हलाल कह के तब छोड़ी। वही बिल्कुल लहरियान जात है, बताई देवे लहरियान जात है। हाँ, कुछ आया है अब तनिहा। चलिए देखिए कुछ किसी ने काम धाम की, 250 रुपयो भाई है, खाली पैसा लेके दे। का हो भाई, चीरो को? चाट वाट लाए हो इनका, समोसा चाट अरे वाट। चाट और पाट या काम देखी पहले कि चाट और पाट। अरे बिल्कुल लहरियान जात है, देखो या कतरा चीरा है, सब लहरियान जात है, बिल्कुल तो प्यासा तुमका बहुत है। कहे ना, आधे चीरे के, आधा का कोड़ो बनावे के, तू सब चीरा रही हो। कोड़ो ना फरकी, तो हियाँ दर्शन कर दिया है, सुनो कि या ना आयो ना तो आयो। अभी बसवा मोल लाए ना, आधा बसवा तुका अपने दिहाड़ी से कटाई बनावे पड़ी। तू खरीद के लायो रहा, मोले सभे लावत है। अरे तो कहना आधे चीरे, आधे। तब तू कुल चीज डाल दे है, एके कोड़ौआ नहीं, आधा आधा देखो, पातर पातर, आधा आधा तो चीजन है या। अरे हम तुसे कहना, चार बाँस से दुई बाँस चीरे खे और दुई रखा रहा जो कोड़ो बने खातिर। अच्छा। अब तू सब चीज डाल दे, अब तुका दुई बाँस लेके आवे पड़ी अपने दामे से। मने हाथ भर घटाएगा, हाथ कटिगा, एकदम खुनाएगा, तू कहा अरे भैया, खुनाएगा हम मानित है, लेकिन हमार दुई बाँसों के नकसनिया होई के तो उनका होई अब। नकसनिया ना, जौन ताव मार तो हमरो है गर्ज, नाही आगे पीछे 2 महीना बाद घूमिहो, कहियो लिहा कागज दौड़ा रही हो। अरे कौन तू कलेक्टर होन जात हो, जौन तोरा आगे पीछे हम दौड़ा रहबे? हाँ, हमें है दमो खर्च, और हमें जाए के व्यवस्था करे दामे के, और जाइत है, ले अपन पकड़ो, जाइत है हम पैसा के व्यवस्था करे। तू जानतो हमरे पैसा न व्यवस्था, कुछ नहीं, खेत बेच डारब और का। अरे अस कौन आफत आएगा जौन तू खेत बेच डरी हो? खेत? हाँ। अरे हुआँ मेहरुआ के हम पढ़ाई थे इलाहाबाद। का? UPSC? हाँ, UPSC। देखो। अच्छा। हाँ, कहियो, ई सब जौन ई रोडिया देखा नहीं है, ई रोडिया। हाँ। यहाँ का सब कहियो रपा रप कइ देबे। अरे तू मंगियो भीख कहियो, तू परेशान काहे हो? ई रोडिया से जब बाहर संगमरमर लगवाई देबे, प्रधान और बीडीसी के चक्कर में यहाँ ना पड़ो। अरे बैठो तब बताई। बैठे ना, हमें टाइम है ना। अरे बैठो ना तो तू भीख मांगे ना पैबो। नहीं, हमें दामे बहुत खर्च जाए थे, कहूँ बाकी है। और खेतवा में जो का रुपया पहुँचाई, और ओके एकदम पढ़ाई हो गया है पूर, पावे वाली है नौकरी, और ये हम बाँस और कोरम ना बाजब, तू आपन निपटावो। अब तोहार घड़ी बहुत खराब आवत ही, तोहार दिन जौन है ना बहुत उल्टा होए वाला है। ई काहे में? मेहरुअन कहा मोड़े पे ना बैठाओ, मेहरुआ कोई होत होत नहीं है। और जो कहूँ पढ़ी लिख के कुछ बन गए ना, कौनो लायक हो गए, तो जौन छुतेहरा लिहा, मुँह लिहा हो, हाँ। जो का बताई, थूकी ना तोरे मुँह पर, मुँह से कहूँ गायब हो जाई। आशा नहीं है हमारो फुलझड़ी है। हाँ। अरे हम बहुत जन के फुलझड़ी देखे। यार घड़ी खराब ही। खराब, खराब ना है। देखो मेहारू। का हो गपल्ले मारे हो? मेहारू को आओ भाई। अरे बढ़िया है। अरे ये कमी नहीं, आओ बैठो, ये मिटा जात है, ये मिटा जात है। ये अपने मेहारू के इलाहाबाद हुआ प्रयागराज पठे दीन ही, UPSC का तैयारी करती। अरे तो कवन गड़बड़ है, हमहू तो भेजे हैं। तू का करवाओ तो भैया? अरे हमहू पढ़े खातिर भेजे हैं, अब इलाहाबाद है। अरे खेत बेचे जात है। दोनों जनी पढ़त ही, वह नौकरिया दोनों जन के लागे वाली है। अब ऐसा है, अब वो पहले वाला जमाना में लड़के बिटिया सब एक समान है। हाँ। और का, अब वो पहले वाला जमाना में नाई है भैया। अरे भैया, इनका सोच गंदा, आदमी गंदा सोच। हाँ, ये वो है, बस कंडा पथुआवे। हाँ, खिचड़ी बनवावे। खिचड़ी बनवावे, वो है खाए, अब ऐसे रह जा अपनो, यह करी। अरे भला अब गन्ना छलवावे अपने में हाथ से, ये गन्ना तू भैया इनके सबके कहे मना पड़ो। तू चलो। अपने मन के काम तू करो। तू चलो कहूँ हेरो गाहकी, और यह गोइड़वा खेतवा 2 बीघा दे टरकाए, और खियत आवा के जैसे तो हम 50 बीघा लिखाए लेबे साल भर के अंदर। नाई, घरो तो नाई बनवाए पायो है। हरा वरा एकदम लौके लागी। हाँ, वो तो है। अरे, भगवान जब साथ दे दिन तो लौके तो लगबे करी। हाँ। तब ये जो है आज पहरत है, तब वही दिन ही है। पूँछ लौके टूट, हाँ, तब ही है। पीछे लाग रहे हैं, मछियन का धमकी है। ऐसे ऐसे टारा जी तब। भैया, हमार फर्ज रहा समझावे वाला, तू का दोनों जन का समझाए थे, अगर मेहारू तू पठे हो तो। अगर हमार कहा माने कोई तो मान लियो, और नहीं तो अब मनो खेत बेचो, मनो अपना बिकाए जाओ दोनों जो, हमसे कोनो मतलब नहीं। हमरे सबके तू हमरे सुनो, जैसे और का? हाँ, ये हमरे साथे बराते रहते हो, हमरे लेके बाद में ना आओ, रोना रो जो, अइबो ना। है पट्टीदार तो हुए हैं, ये, हाँ, ये खाली मिटान लाग है भैया। जब आयो हमरे लेके रोए बाद में, तो एक इनके पीठ काट देबे। हम लोग ना आए, तू आई बहुत जा, जा, देखा था? ये पता नहीं का गलत बात है। चलो, मारो, अपना जैसे वैसे सोचत है। अरे, ये मट्टी तेल भाव ना इनका कोई पूछी, वो तो बंद होइगा, ये बंद ना होए पे। तब? हाँ, चलो। चलो। पैसवा के व्यवस्था होइगा रहा, कहो बहुत सही गाहकी मिल गया रहा। गोइड़वा के निपटाए दी नहीं, 2 बीघा, 2 का 20 खरीदन, और घरो दुआर नहीं बन पाई, कि मड़हम रहित है। और यहाँ मेंटेन करवावे के पड़ी, बड़ा काम बढ़ जाई। चार छह आदमी आगे पीछे लाग रही हैं, साहेब साहेब करी हैं। फोन तो ना आवा है बही। हो, हो। अरे पुरले भाई हो। भैया बोलते नहीं है, का बात है? त कहाँ वह का सब तूरे डारत हो? अरे सोचना सड़किया बन के होई तो बनी नहीं है बही। सड़किया? हाँ, कहते हमार मेहरू SDM बन जी तब सड़किया बनोइबे। हाँ तो बस बनहिन वाली है, फोन ना आवा है, रुपयवा हम एक हफ्ता होइगा लगाए। हाँ। हाँ, यहाँ एक गोइड़ो खेता निपटाए दीन 2 बीघा। तो कुछ गाँव में सब दुनिया हल्ला को सुनत नहीं हो? ना सुनी तो हियाँ झोपड़ी में रहे वाले आदमी गाँव से बहुत दूर रहता। गाँव कही हो, गाँव का आदमी है मेरे लगे, हम गाँव ना जाबे, गाँव का आदमी हमरे लगे। अरे गउँवा में हल्ला का मेहरुए भाग गए तो बताओ गाँव का आदमी यही है। देखो तनी ढंग से बात किहो, ई सब उल्टा सीध बात करो ना। अब देखात नाई है, जरे सुलगै लागे वहाँ। अरे जरे सुलगै नाई लागे, मेहरुआ वाकई में भाग गए तोहार। हम तुसे कहे ना पढ़ाओ लिखाओ ना, मूड़े पे चढ़ाइयो तब तुहिन पैसे फोन मिला के पता कइलो, भागिन गए है। वैसे गाँव वाले थोड़े सिरियाने हल्ला मचाए रही हैं। हम फोनवा मिला वही दिन समझावा तब तो बहुत छटकत रहे हो। अंड बंड तू आए हो बताए तो हम मिलाए पूछे नाई ले और हमार अगर आंकड़ा सही होई तो दसो मिनट ना बीती, अब एक दिन वही तो साथवा जे रहा, वही ना गुर्रान है राखिए, वो रोते आवत अरे रुको तू। तू देखो बे। हेलो। हाँ, अरे का ई चर्चा हल्ला है, कहाँ हो? फोनो नाई के हो दमवा दिन तब से। अरे रुको, अभी हमरे पास टाइम ना है, अब्बे फोन मिलाइबे। हमरे पास टाइम ना है, अरे अब टाइम नाई है, सुनिहौ तो वहीं तनी भर। हाँ, तो बताओ का बात? मने गउँवा में का हल्ला है, ई होता है कि उनके फलाने के मेहरुए भाग गए। अरे उनका हल्ला रहा है तो गाँव में, अरे हल्ला है तो कहियो सही होइ जाए। तो का कहो मने? असा है तोहरे, असा आदमी के पास में रहे को नाई है, तोहरे झोपड़ी में रहे के, तू जा कोई दूसरे के गोबर काढ़ो और मजूरी करो। अच्छा, बस कहीं निकसै लाग तोहरे, असा ना करो, असा ना करो। अरे असा 52 दिन हमरे आगे पीछे घूमत है। अच्छा। ये फोनवो काट दे। अरे दादा, अरे दादा, हम तो देखियो भैया, समझावत रहन कि समझावे के नाई दादा, गोइंडवो के छतवो हम बेच दीन, अब हम का कही दादी दादा। कहन ना कि भीख मंगबो बादी में यहाँ बेच देबो तो। अरे दादा, कुछ पूछो ना, सब अब गुर्रात रहे हो। का हो? सब चौपट होइगा। अरे का नाई बा, इनके मेहरुआ भाग गए। क्या कहे? नहीं कहे। अरे दादा, छतवा उगवा। हाँ। भाई? अरे तो पूछ लियो। गोइंडवा छतवा अब तुम मेहरुआ बा दादा, तू अपने मेहरुआ फोनवा अपने कुछ जाने हो, एसडीएम बनाए रहा तू हूँ। ना, वही तो पढ़ते या ले फोनवा। अरे तो ना यार, यही में ना होई हो सही। अरे कहूँ अपने पता कर लियो। फुलगेंदा गई दादा, दूसरे कोई लइगा। अरे बताओ ना दादा, हमरे फुलगेंदा गई दादा। खेतवो गाँव नहु गई, जौन कुछ घर में रहा, वहू गा, तनी तू अपने कहीं देखो। हम यार जाई थे घरे फोन मिलाई यार। लेकिन यार संझवा को फोनवा हमरे के कहीं से वही सुबेरवा फिर बतवानी है। मोबाइलिया वही लगा रहा, वही पूछत वही कि मने देखी जिंदा जो ईमान है कि टरक गया। तनी फोनवा मिलाए पूछो। हम नंबरवा मुँह जबानी थोड़े जानी थे, अपने मोबाइल में मिलाई घरा। देखी चली। अरे देखो जाए दादा तत्काल, नहीं बड़ा चौपट जाओ भवा। देखो, नहीं तो एक जने नाक कटाई नहीं, तुहू नाक कटैबो। अब आओ जल्दी बताओ हियाँ। बताई का कौनो हियाँ वो है यार। तब जाइत है, अब कौनो में दिन काटो और का करबो। अरे अब दिन नाई काटे खा, देखो हम का करित है। उनहु बेचारू भाग के गई, उनहु के फुलबाती गई। वो जे बहुत उनहु कहते हमार मोमबत्ती हुए, हमार धूप बत्ती हुए, हमार अगरबत्ती हुए। तब भाग के ठोस गए है, उनका पता है कि भाग गए हैं। हाँ, दादा माजन धना मार चलो ठीक है, तब काम धाम होई तो बताए कि काम धाम ना करबो तू। अभी हमार मूड कुछ काम करत नहीं, सनसन सनसन करत है, बताओ का करी? अब का करबो, जाओ कहूँ कागज पत्तर लेके जाओ अपने वहाँ बियाहे के कार्ड सार्ड देखाओ। मने वह के आगे हमारा कुछ चली? चली तो अब कुछ ना, अब कुछ होई ना पाई। अब हम तुका समझावत हैं तब नाहीं समझो, हम जाइत है, हमें काम है। चौपट, भवा अब तू आराम से यहाँ बैठ के रो। अब कही तो है पढ़ाए ओढ़ाए ना दादा। अरे हम पढ़ाइबे, हम ये कहे ना, ना पढ़ाओ, ना पढ़ाओ, नाहीं मानी। एक ठो गाना एक मिनट बनाई सहा, सही बनाई सहा कि दुश्मन मिले सवेरे मगर मतलबी यार ना मिले, ओ मेहरारू गोर मिले चाहे करिया मगर छिनारी ना मिले। पढ़ावा भैया, बहुत बढ़िया गाना निकाली सा कोई। भाग गए, राजा होई गए।